अरे गोली बाऊ, हौ हो? ए गोली भइया, अरे सुन लेव तनिका, बहुत जरूरी है बाऊ, हियाँ आओ। तू काका जौन नाव लइ लिहौ, गोली क सारा बारूद छर्रा खतम होइ गए, अब वो गोला होइ गए काका। गोला होइ गए? मैं कहो राम पदारथ, यतना सुन्नर नाव रहा गोली भइया का, तुम अपने लड़िकवा क नउवै बदल दिहौ हो। ई कवन तरीका हुए? तू चाहे जवन कइ दियो नाव, हम तो गोलिन कहब। कहाँ गए गोली? वो का नानी क नाव लइके रोवत बाटे सार। अब ये नहीं, उमिर भर रोवे, दिन दिन रोइहैं ये सार। न समझावत समझावत हमार जीभ खियाइ गए कि हे भइया, बियाहे क उमिर होइ गए बाय, बियाह गवन कइ देइत है, बढ़िया मेहरारू आइ जाए, प्रेम से आपन जिनगी जियो। लेकिन इनके सार के बयार बहत रहा, त बगलन से बतकही डंडियात रही ससुर के। अब बैठा है, झंखत है अपने जिंदगी का, और का बताई दी कहाँ गए। अरे यहिया ना बोलो हो राम पदारथ, जवान जहिर लड़का बा, लड़के पड़के जब अपने बराबर के होइ जाए, तब उन्हें बहुत ज्यादा उखड़हर नाहीं बोले चाही भइया। अब कुछ उटपटांग हरकत कर डारे, तब लेने देने पर जइहैं तुहैं। यहिया ना बोलो भइया। हाँ, सही कहत बाटे काका। गोली, ए गोली भइया, अरे सुन लिया यार, का वही कोनवा में घुसरा बैठा हो तू? हियाँ आओ, यहाँ आओ। का कहत हो काका? का कहब हम, जैसे तीन चार रोज होइगा तू गाँव में कहूँ बिलगान्यो नाहीं, बिल्कुल कौनो ना बात ना जिकिर, परौं हुए भी नहीं तुहैं देखेन तो लोटा लइके चुप्पै भाग ठाड़ भय, रुकबै ना कियो। का होइगा भइया? इतना दुखी काहे तू देखाए पड़त बाटे आजकल? ना ना काका, दुखी उखी नाई हन, जैसे तबीयत कुछ ठीक नाई रहत आजकल 2-3 रोज से। बुखार चढ़ बैठत है रतिया में 12-1 बजे, तब सबेरे जागित है, तब गोली वोली खाइत है, तब तक का मने उतरत है वह 9-10 बजे भरे में। यही से थोड़े परेशान बाटेन काका, और कौनो बात नाई है, तबीयतिया थोड़े नौ रहत है आजकल। तो वका ढंग का दवाई ले लियो भइया, चला जाओ अस्पताली। बुखार वखार जब लगातार 2-3 रोज आवे, तब मनई का अस्पताले चला जाए चाही। जाओ फट जा दवाई लियो, बढ़िया आओ, टन टन होइ जाओ 2-1 घंटा में। हियाँ ई कुल मेडिकल स्टोर वाली दवाई नाहीं खाए चाही बे, बड़ा खतरनाक होत है ई कुल। आजकल तो नकली मिले लाग है ना, खांसी की दवाई नकली बिकात है। तो जब तक कौनो डॉक्टर लिख के दे न दिए कागज पुर्जा पर, तब तक दवाई नाहीं खाए चाही अंट संट। जा फट दे तू, वहीं टेम बाय, पहुँचो सरकारी अस्पताल, दवाई लेके आओ फट से। बे काका, झूठ बोलत है सार के रे, कुछ न भय है जूड़ी बुखार। ई सार पता नाहीं कौने घड़ी में हमरे कुल मा सार ई पैदा होइ गए, जरि न गए उ घड़ी, मारिस एकदम इज्जत आबरू सब हमार नीलाम कइ कइ धइ दी सार गदहा बहुचटी। तबीयत खराब, कुछ नाहीं खराब वराब है काका, परेशान ना हुओ। यह सार अपने करनी का भोगत बैठे है। खबरदार होइ जाए बप्पा, अब यक्कहु लफ्ज बोलेउ भना नाहीं ठीक खाई ना। का बताई देत है, इज्जत आबरू जवन बची है तवन बचाए राखब, नाहीं तब यक्कहु धइ उठाए राखब ना हम। चुप सारे कम कर गदहा, हमसे भर ना गिरायो गोली तू, नाहीं तो हम होई तोहार बाप, और वहीं बुढ़ान उढ़ान नाहीं हन, उठाई लेब लाठी, वतना मार मारब कि उमिर भर तोहार देह न सोझाई ससुर नाहीं के गदहा बहुचट। समझावत समझावत सार का हमार जीभ खियाई के तब नाहीं समझ में आए, चले नौटंकी बतुआए बिना मतलब का हमसे। तुहूँ गजबै बौरान हो राम पदारथ। मैं हम आए हन हाल चाल जाने खातिर, तोहरे बाप पूत अफसन भिड़ा जात बाटे, ई कौन तरीका हुए तोहार? न तोहरे तनको भर तहजीब रह गए बा, अब ये तो ससुर होबे करें कलजुग के टुकड़ी। तका शांत रहो, इज्जत से शांति में खड़ा रहो, नहीं बात हो जाए बहुत ज्यादा खराब अब। अब यह सहे काका हमरे लाग बा पितकुआ। तो यन्हे सार का जैसे देखी तो तैसा हमरे सुधि होइ जात है, कुल घटनाक्रम यही नाते नाहीं संभाल पाइत। हमें तो तू जानता है, हम कुकुर बिलारी का नाहीं कुछ उटपटांग बोलित। अरे यस का कइ डारिन है गोली भइया हो, हैं? कहो राम पदारथ, यस कवन करम कइ डारे बा लड़कवा तोहार कि मैं देखते तोहार ढेकुटी टेढ़ होइ जात है? का भय, मामिला का है भइया? ये बहुत उजागिर किहिन काका, ये हमार नाव सन्नाम कइ दिन पूरे इलाका भरे महिया, जैसे पूछबो तेई बताई कि राम पदारथ के एक ठो नाकारा नालायक लड़िका बाय। यस कवन गाँव फूँक दिहिन है गोली हो राम पदारथ, हमें सबका जानकारी नाहीं है बा, का भय, मामिला का है हो? अरे पूछो न काका, मारी सार चौपट कइ दिहिसी। जौन घारी ललवा नाहीं बा, घारी लाल, वही के एक ठो बिटिया रही छोटकनी, का नाव ओकर, भले नाव रहा, अरे दिलकटना, वनही दिलकटना के साथे सार बौरान रहे पिछले 4-5 साल से। सुबेरे संझा भर फोन काने में सटाए, हेलो हाय, हेलो हाय। रात में देखो तो वीडियो कॉल पर वही के साथे तैनात रहे सार। ये बस्ती फैजाबाद गोंड़ा, बलरामपुर, उतरौला, कौनो जगह ये सार छोड़ी नाई जहाँ ओका लइके ये टहरिया ना होए। मने अब काव कही काका, गोहूँ भरी रही डेहरी, तावा रहा, अब ओमहन मा से कब कौने टेम ई सार निकाल के कुल गोहुआ बेच दिस, हम जानी न पाएन का। कुल गोहुआ बेच डारिस, अरहर तब बेच डारिन सारी है। साइकिल दुई ठू रही, वका पता नाई कहीं हमसे हेराई गए, बेच डारे हैं, हम जानी थे कुल यन का। या घर का धन उठाए उठाए कुल वही दिल कटनी का लई गए खवाइन। और आखिरकार उ यन्है गच्चा दई के अब चली गए अपने बहिन के देवरे के साथे। भाग ठाड़ भय काका, 5 साल क इनके सार के परिश्रम माटी में मिल गए। तमाम लाखन रुपया के धन हमार ये बेकार कर डारिन। अब ओकरे ऊपर से जवन किहिन तौने से हमार जादे बेइज्जती भय है। मने एकरे बदिया कुछ कर डारिन है गोली भैया? हाँ, तब मने का, ओकर दिलकटनी के बियाह रहा, जब सबेरे ओकर विदाई हुए लाग, तब ये सार पहुँच गए हुआ। वहीं ओकरे गाड़ी के समाने वलरि गए, ये पूरा इलाका जुटा रहा काका, मारिस एकदम सार छीछा लेदर कइ दिहिस। ओकरे दिलकटनी के बपवा, ओकर भयवा कुल मिलके न कानी न बोल करिए। आज 4 रोज पहिले वहीं रस्तवा में हियाँ ये मारिन एकदम, हम्मे कहूँ छोड़बै नाई किन। हम तो मारे शर्म के मस्किनवा नाई जाइत बा आज 15 रोज से। हम्मे क्यों नाई मारिस वारिस है, हमहीं चढ़ बैठा रहन दिलकटना के भाई कहिया, जब वह ढेर अंगिराए लागे तब चढ़ बैठन। मन है पहिले हमहीं मारन है खूब दबाए के, ओकरे बाद जब जैसे पाँच छह जने होइ गए तब अब का करी हम, हमहीं मारिन चार छह लाठी वैसा। अच्छा, तो एकर माने प्रकरण पूरा सही होई। जब गोली भैया अपने मुँह से कहत बाटे तो यानी मामला सही होई। तब कहो गोली भैया, तोहरे बप्पा कम से कम दसन बियाह तोहार तय किहिन, फाइनल कइ डारिन कुल। ओकरे बादो तू ओमहन नाई तनिको भर इंटरेस्ट लिहो। अब इंटरेस्ट लेबो किहो तब दिलकटना मा, जे तोहार दिल करेजा कुल गुर्दा फेफड़ा काट के लइके चली गई, धनव लइके गई लाख 2 लाख रुपया। बहुत ज्यादा गलत होइ गए तोहरे साथे, बहुत ढेर, अब का कही हम। अच्छा, यह मामला के थोर बहुत भनक हम्में पहलेन से रहा काका, लेकिन गोली भैया अपने इतना सीरियस रहे मामला मा कि अमहन हम कुछ बोलब उचित समझन नाई। बकियवा तो उ दिलकटनी यनही का कियल नाई घुमावत रही, उ 28-29 लड़कियन का चौपट कई के गए है। मने क्यों लड़किनी जकर बाप भूजा बेचत हुए अस्पताल के सामने, ते 1.5 लाख के आईफोन चलावे, स्कूटी से चले, रोज नित्य कपड़ा बदले, तब एकर मतलब कि कहूँ न कहूँ से सोर्स ऑफ इनकम फिट हो चुका है उनका। तब उ 27-28 जने से दाम लइके मजबूत होइके 29वें जने के साथे निपट गए। समझो गोली भैया, अब तुहें तो उ इतना अच्छा टोपी पहिराए के गए है कि तू सन्नाम हो चुका हो। अब एकर सबसे बड़ा कारण ये एक है खाली, जौन हम समझ पाएन है, तू अपने बप्पा के कहा नाई मान्यो। साहेब, कौनो भी, केहू भी आदमी के बाप वसे कम से कम 14-15 साल और आज के समय में 30 साल बड़ा रहत है, तो वसे 30 साल ज्यादा जिंदगी जिए रहत है। 30 साल के अनुभव बहुत लंबा अनुभव होत है। और अगर वो कुछ कह रहा है, कौनो समझावे वाली बात कह रहा है, तो जाहिर है कि वह बात में दम होई, वका लड़कन का मान लिए चाही। और जे नाई मनते, ते यही गोली भैया के निहाय मुँह के बले गिरत है, आगे के कुल दाँत टूट जात है। कहूँ मुँह दिखावे लायक बचते नाई। अब मुँह दिखाई देत है तो दाँत दिखावे लायक बिल्कुल नाई बचते। समझो नाई समझो? नाई काका, दिलकटना यस नाई रही, उनका जबरदस्ती बियाह कई गए है। वो काली माई, डिवहार बाबा, बरम बाबा, अपने अम्मा बप्पा सबका कसम खाइन रहा, गंगा उठाइन रहा हमरे समाने। अयोध्या में जाके सरजू मैया के अंदर हल्का गंगा उठाइन रहा। वो गलत नहीं कर सकती है लड़किनी, उसके ऊपर दबाव डाला गया है, यही नाते हमरे साथे धोखा हो गया। अब का बताए जाई हम। एकर माने अबहूँ तुहें विश्वास पूरा है दिलकटना के ऊपर। तब जा साहेब गोली भैया, तू प्रयास जारी रखो, बिल्कुल ढील न दिहो। दो तीन लड़का होत होत हो सकत है ओकर मन बदल जाए, तो आगे के जिंदगी वो तोहरे साथे बिताए ले। आजकल तो यह चलत है ना, कानूनी रूप से जायज काम होई, तब एका प्रयास न छोड़ो, तू बिल्कुल लाग रहो। अरे कहाँ से बतुआत हो काका, मने जवन कुछ थोड़ बहुत बची इज्जतिया है हमार, वह खुर्च खुर्च के निकाल देबे हो का तोहरे सब। माफ करो, इनका सार के कौनो मेर लइ जाई, बियाह कम ना जाई, आवे मेहरारू आपन जिंदगी जिए सार, नाई तब ये हम कहूँ छोड़िहैं नाई। गलतिया तो तोहरे है महन, ऐसा राम पदारथ, एक बात तो एका जान ल्यो हमार, कि लड़िका अगर पढ़े लिखे में आगे नाई है, कोई धंधा रोजगार नाई टेम से पकड़ लिहिस है, तो बियाहे के उमिर होतै ओका खट दे खिरिप देव कहूँ न कहूँ। मेहरारू आई तो ओकर खर्चा उ चाहे जहाँ से मन कही तहाँ से पूर करी। तो जब तू 27-28 साल तक नहीं बैठाए रह गया हो, तो आखिर का सोच के बैठाए रहो? हैं? ना ये पढ़े में, ना लिखे में, ना कौनो कामे बूते में, तो कमने हनुमान चालीसा थोड़ो पढ़त रहे होई। कितना बड़े धर्म धुरंधर हम नाहीं जानित है। अब यस है, जौन होइ चुका है, तौन तो बदला नाहीं जा सकत। अब इनके कौनो जतन लगाए करो बियाह। अब बहुत ढेर रायता फैलाए कौनो फायदा नाहीं है, समझो? तो भैया, ई पार्ट यहीं तक रहा। ऐसे आगे के कहानी देखो अगले भाग में। अब अगर वीडियो नीक लाग हो तो लाइक कर दो, कमेंट, शेयर कर दो, एका चैनल सब्सक्राइब कर लो भैया, निवेदन है। तो सब सब्सक्राइब कर देत हो तो थोड़ा मनोबल बढ़त है, हमें सब आगे बढ़िया स्टोरी बनाइत है। बाकी आप लोगन के मर्जी। चलित है हमें लोग, फिर मिलब कौनो अगले पार्ट में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत। प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो और मोती चुनो। है ना, समझो?